अरे मलिकिन, ई आपन कवन भेष बनाइ लेहे हइउ तू? हम अच्छा खासा बिजनेसमैन मनई, हमका तू जवन पुरान पुरान बंडी का जनी कहाँ से निकाल के पहिराइ दे हइउ। का जनी कवने जमाना क अधकट्टी चड्ढा हमका पहिराइ दिहु फटहा फटहा। चुतरे फाटइ बाटइ। अब यका पहिर के हम कैसे चली? हमरे बड़ी सरम लागत ब्याय। पहिले ई बतावा चमेलिया के बापा, और अमीर बने के बा तुहका कि नाय? अरे धर्म पत्नी जी, सब चाहत है कि हम जतना अमीर रही, वहू से और ज्यादा अमीर होइ जाई। तब हम काहे न चाहब हम और अमीर होई? हम तो चाहत है कि और मेहनत करी, और पैसा वाला होइ जाई, और अमीर होइ जाई। हाँ, तो जब और अमीर होए चाहत हा, तो चुपचाप जतना कहत है, वतना करा। का रे मलकिनिया, इहे फटहकी बंडिया, फटहका चड्ढा पहिर के अमीर होइ जाब हम? हाँ, इहे फटहका पहिर के अमीर होबा। जैसे जैसे हम कहत ही, वैसे वैसे करा, ज्यादा दिमाग जिनी लगावा। हे भगवान, गजब मेहरारू बाटी मुला। ई बतावा, इतना बड़ा फैक्ट्री के हम मालिक हई, इतना बड़ा बड़ा हमार कारोबार बा, हमरे अंडर मा हजारन मनई काम करत हैं, इतना मनई के हम खुदे मालिक होई, और हम ई मजदूरों से खराब कपड़ा पहिर के हम जाई सबके सामने? अब्बे सब काव कहिहैं? काव कहिहैं, काव, केउ कुछ ना कहे। एक बात ना जाने है, जेतना अमीर मनई रहत है, वतना सिंपल, वतना साधारण रहत है। वतना सिंपल उनका कपड़ा रहे, वतना सिंपल उनका मेकअप रहे, और वतना सिंपल उनका खर्चा रहे। चुपाई मार के जौन पहिरे है, वैसे जा। आ चप्पल पहिरे के जरूरत ही नाहीं ना, नंगे गोड़े जाया। और हाँ, BMW गाड़ी जिन निकाले लाग्या। वह जौन पुरनकी खटारा साइकिल मंगवाए है कबाड़ मा से, उहे साइकिल चला के लइके जाया। हे भगवान, हे भगवती माई, का बताई भैया, ई हमार मेहरारू जवन ब्या ना, ई दुनिया से सबसे अलग ब्याटे। यस त हमरी जान केहू के मेहरारू न होइहैं भैया, जस हमार मेहरारू बा, एकै अलगै दिमाग चलत है। का जनी कवन नुक्सा पाए हैं भैया, ये अमीर हुए का। अब ये हमसे खटारा साइकिल चलवइहैं, फटहा चड्ढा हमका पहिरवइहैं, बिना चप्पल के चलवइहैं। चुपाई मार के जात हुआ तो जा अपने कामे धंधा, नाहीं त हम निकरी। हमका इहे नाहीं करे के बा, हमें बहुत काम बाटे। अमीर बने के बा तो बैठे काम ना चले, प्रयास करे के पड़े, प्रयास। प्रयास? कहो मलकिन, तू कवन प्रयास करे जाती है? मने फैक्ट्री फैक्ट्री कुल कारभार हम सब हम संभारत हई, कुल जिम्मेदारी हम देखत हई, तो तोहरे मूड़े कवन भार बाटे दादा, तू कवन जिम्मेदारी संभारे जाती है? अरे तू खाली फैक्टरिया चलाए सकत है, और 10 मनई लगाए के कामे कराए सकत है, बाकी अमीर हुए जौन सबसे बड़ा नुक्सा बाटे ना, वका हमहिन कह सकी थी। तू चाहे केतनो कमाबा ना, जब तक हम दिमाग ना लगाउब, तबले अमीर ना होई पउबा। एक बात जान लिहा। देखा मलकिन, ई तोहार खुराफाती दिमाग हमरे समझ से बाहर बा। तोहार बहुत होई गवाई। तोहरे हिसाब से तो हम ना चल पाउब। बतावा, इतना बढ़िया हम घर बनवाए है, दुई तल्ला मकान, सब चीज के व्यवस्था करे है, टाइल्स लगवाए दे, इतना अच्छा अच्छा हर कमरा में एसी बाटे, सब चीज के सुख सुविधा कई दे है, हर कमरा में सोफा लगवाए दे है, तुहें उठे बैठे का दुई चार ठो नौकरो लगवाए दे है, आराम से जैस मन कहे तैस तू रहा। तो अब तू इतना बढ़िया घर छोड़ के ई पुरनके घरे में हमका लइके चली आयु। ना हियाँ पंखा बा, ना कूलर बा, ना एसी बा, ना फ्रिज बा, ना कौनो सुख सुविधा बा, ना मोटर बा। अब बतावा, जहाँ बटन टीप के मोटर से पानी चलाइ लियत रहन, नहाइ लियत रहन, सब काम होइ जात रहा। लेटरिन तक पाइप लगवाई देही, झरझरा के पानी निकरत बा आराम से हुआँ। और तू हियाँ आए हऊ, हमसे नलका चलवावत हऊ, नलका पर से, सरकारी नलका पर से पानी लाके लेटरिन में धरी, तो हम बाथरूम जाई, नहाई नलका पानी भरि भरि। आखिर इतना मेहनत कइके हम इतना अमीर भएन, सुख सुविधा भोगत है कि फिर से वह पुराना ढर्रा पावे की तरह। ए चमेलिया बापा, ज्यादा पैसा के देखावा जिन करा। जब पैसा आवे लागे ना, तो ओका देखावे के नाहीं चाही केहू का। हाँ, मने पैसा आवे तो ओका बोरा में भर भर धई दिए, सरे के ताई। अब अपना भिखरियन खान रहे। हाँ, भिखरिया खान रहे। जबले ढेर रुपया ना बटुअल लिए ना, तबले प्रकट ना करे आपन अमीरी। पता नाहीं कहाँ से तू कौन दिमाग लगाई के आए हऊ, के तुहका काव सिखाई दे बाटे। एकदम तोहार तो दिमागवा उल्टी गबा हमरे, तोहार एको बतिये ना हमरे समझे में आवत बिया। देखत ना है, हमार बड़की दीदी, जवन की हमरे घरे रोज काम करे आवती रही, आवती रही कि ना अपने घरा? हाँ, तो का भवा, तोहार दीदी बीमार उमार होई गई का? एक आध हफ्ता से काम में ना आवती हैं। अरे नाही हो चमेलिया के बापा, बीमार उमार ना भई बा हमार दीदी। पता नाही कवन चमत्कार होइगा देवी मैया का, भोलेनाथ बाबा का, कि वो अपने सबसे चार गुना अमीर होई गए। चार गुना अमीर होई गई? हाँ, अहे, हमार जीजा एकदम भला चंगा होई गए। उनका इलाज उलाज करा के का उनका टनटना कई दीस हमार दीदी। एकदम बहुत बढ़िया उनका जवन हाल होइगा कि पूरे एरिया भरे में उनसे ज्यादा अमीर केहू हइये ही नाहीं ना। अपने सबसे ज्यादा अमीर होइ गईन। हाँ, त का भवा? अरे, तू उनके सग बहिन होई के उनके ना मदद करियो, त का भगवान उनके मदद ना करे? भगवान उनके ऊपर कृपा कइ दिहिन, उनके दुख दूर कइ दिहिन, उनका अमीर बनाई दिहिन, त तुहे काहे जलन होत बिया? पगलाइ गा है का चमेलिया के बापा? हाँ? मने तू हमार मनसेधू होई के हमरे दीदी के बड़ाई करत है हमरे आगे? कान खोल के सुन लिया, जेतना हम कही ना, हमार साइड लइके चला, दूसरे के साइड लिए जरूरत ही नाहीं ना। हाँ, फिर चली जाब ना, तब रहे यहीं अकेले। अच्छा ठीक बा मालकिन, जैसे तू कहबू वैसे करबै। हाँ तो जा, बिना चप्पल के और बिना गाड़ी के साइकिल लइके अपने कंपनी पे जा। अरे दीदी ले ज्यादा अमीर बने के बा तो जैसे जैसे हम कहत हई वैसे वैसे करा। देखा मालकिन, हम अपने मेहनत से जौन बनाए हई, जितना हमरे बा वही में हमें संतोष बा, जानियो। और हमें ऐसे ज्यादा अमीर नाहीं बने के बा, केहू के हमें बराबरी नाहीं करे के बा। छिन्नी गाड़ू, तुमका नाहीं बराबरी करे के बा, लेकिन हमका तो करे के बा। हमका तुमसे ज्यादा अमीर बने के बा। चुपाई मार के जितना कहत हई उतना करा, आपन दिमाग जिन लगावा ज्यादा। हाँ। हे भगवान, ये मेहरारू के आगे तो हमार कुछ चलबई नाहीं करत। जा, जवन तोहरे समझ में आवे तवन करा, तुमका अब हम कुछ कहबई न करब। दूसरे पर संताप करत हैं भैया, कहियो न कहियो ये गड्ढा में गिरिहैं, हमहू इनके पीछे बेकार होबै। भाई इनके समझाए, समझे में ना आवत बा, तब समझे में आए। हमरे ना, तोहरे समझे में आए, जब हम अपने दीदी से ज्यादा अमीर हुअब तब। चला बहिनी, भेषभूषा तो हम बनाई ले है आपन भिखारी वाली। चली अब तिनची, जैसे जैसे हमार दीदी करत रही वैसे वैसे हमहू करी, तब हम अपने दीदी से ज्यादा अमीर बनब। यही के मारा तो बहिनी, हम पड़ोसिन का लड़िका किरावा पे लइ लेहे हई, भिखारिन का लुक बनावे के ताईं। अब अपने हथवा गोड़वा में करिखा लगाइ ले हई बहिनी, तेल में फेंट के, आ यहू के लगाइ देहे हई, एकरे तो मुँह में लगाइ देहे हई। अब अपने पड़ोसिन से फटही फटही धोती मांग ले हई बहिनी, वह पुरान धुरान, यह पहिर के अब बढ़िया वेशभूषा बनाइ ले हई भिखारिन वाला। अब चलत हई बहिनी, अपने कामे पे लाग जाब, हमका अपने दीदी से अमीर बने के बा, तब बने के बा। बाप्पा रे बाप्पा रे, मोरी मैया, यतनी बड़ी बिल्डिंग बनवाइ लीस हमार बहिनिया। दीदी, ए दीदी, अब हमार दीदी कहाँ सुने हमार बात, अब तो अमीर होइ गई ना। दीदी, ए दीदी। अरे बहिनी, ई का बाटे? ई कवन वेशभूषा बनाइ लेहे है तैं? ई कवन फटही फटही साड़ी पहिर लेहे है? आई तोहरे के दहलवा कहिया होइ गवा? अउ ई भिखरियन के रूप में कहाँ तैं जात है? देखा दीदी, हमरे मजबूरी का मजाक जिन उड़ावा, जानी कि नाय? जब भगवान हमका गरीब कइ देहे हैं, त गरीब वाला भेष न बनाउब। अरे बहिनी, तीन चार तल्ला क मकान बा हमरे बहिनिया के, इनके आदमी चार चार पाँच पाँच फैक्ट्री चलावत हैं, चार पहिया गाड़ी बा, चार पाँच ठौरे। तउने कहत बा हमार बहिनिया हम गरीब हई। सुना दीदी, हम तोहरे घरे नौकरी करे आए हई, तू अपने घर के हमका नौकरानी बनाई लिया, आ तोहरे घर के सारा काम हम करब, बर्तन मांजब, कपड़ा छांटब, झाड़ू लगाउब, खाना बनाई दियब, चाय नाश्ता बनाई दियब तुमका, और हियाँ तक कि तोहरे भैंसिया के गैया के गोबरो बहाउब, आ तोहार कपड़ा लत्ता छांटब, जीजो के छांटब, बस खाली बदले में हमें अपन जौन हुए हमार मेहनताना पगार अपन उहे दई दिहु। जा बहिनी, ई तू काव कहती हउ? तोहरे एतना कुल भाड़ा के जारा, सब कुछ तोहरे बाटे, आ तू हमरे खिया नौकरी करबू? कहाँ काव बा दीदी हमरे, हमरे कुछ नाई ना, हम बहुत गरीब हई दीदी, हमरे घरे खाए के नाई आटत बा, हमरे घरे पहिरे के कपड़ा लत्ता नाई ना, हमार लड़िका पढ़े नाई जाए पावत बा, हमार आदमी बीमार बा। हाँ? हमरे घरे बहुत मजबूरी बा दीदी, हमार मदद करा हमका नौकरी दई के। हम सारा काम तोहरे घर के करब, बदले में जवन कुछ तू दई देबू हम लइके चली जाब दीदी। चुप रहा बहिनी, तोहू गजब है। वैसे तो हम देखत हई कि भगवान तुहे सब कुछ देहे हैं, लेकिन जब तू कहती नहीं है कि हमरे कुछ नाई ना, हम बहुत गरीब हई, हमार आदमी बीमार बा और हमार लड़िका पढ़े लिखे ना जात बा, तो तू चिंता ना करा बहिनी। मौके पर भगवान हमका उतना धन संपत्ति देहे हैं कि तोहरन जैसे हम हजारों मनई के मदद कर सकी थी। और तू तो हमार सग बहिन हुआ। तू चला बहिनी हमरे घरे, तोहरे आदमी के सुई दवाई में जितना खर्चा लागे वहू हम देबे, तोहरे लड़का के पढ़ाई लिखाई में जौन खर्चा लागे वहू हम देबे। आ तोहरे घर के हालत खराब भई बा, राशन पानी नाई ना और कौनो विपद परी बा, तो वहू के हम तोहार मदद करबे। बहुत लागे बहिनी, 10 लाख लागे, 10-15 लाख लागे, हम 10-15 लाख दई के तोहार मदद करब बहिनी। तू हमरे घरे नौकरी वोकरी करे के रहाई दिया, चला हम तुहे 15 लाख दई दिया थई, लई जा अपन घर गृहस्थी सम्हारा। देखा हमरे बहिनिया डैनिया के सोचत बाटे कि यह भिखारी बन के हमरे घरा काम करे, तब के जाए भगवान के मंदिरिया में, तब भगवान एक यहू का दइ दइहैं खूब धन दौलत, सोना चांदी हीरा जवाहिर, तो इहउ खूब अमीर होइ जाए। यही के जलन के मारा ई कहत बा तुहें पैसा दइ दी। हम पैसा लाई नाहीं सकित, पैसा तो खुदे हमरे बैंक में धरा बाय। का सोचती है बहिनी, आई लड़िकवा के कहीं तू लइके चली आयु? अबहीं तो तोहरे कुछ जनाता ही नाहीं रहा है, इतना जल्दी तोहरे होई गवा। अरे दीदी, जानती नहीं हो, 5-6 महीना के लड़िका हमरे पेटे में रहत है, तवन हमार पेटवा ही नाहीं जनात। 6-7 महीना के रहा, तोहरे सब जानी नाहीं पायु, फिर 7 महीना में होई गवा, सतवासा हुए, सतवासा। अब का रे बहिनी, ई किया का पारा बाय? ना ताही तुअरिन खान बा, आ ना गवइहई खान बा, ई कैसे बाय? करिया करिया भूजा भाटा यस। हे दीदी हे, हमरे लड़िका के करिया भूजा भाटा कहियो ना, बताइ देत हई, हाँ। हमार लड़िका चाहे करिया हुए, आ चाहे पैलहटा हुए, चाहे जवन हुए, तुसे मतलब नाहीं ना। हमार हमरी ताई नीक बा, जानी कि नाहीं? कौन कही तोहरे लड़िका बहुत गोरहर बा, तोहरा तो करिया करिया बा। अरे तो बहिनी, देखत है हमार मनसेधू खुदई करिया, हम करिया, तो हमार लड़िकवा करिया ही न हुए। आ तू तो एतनी गोरहर है, तोहार मनसेधुआ एतना गोरहर बा, तो कैसे तोहार लड़िकवा करिया होई जाए दादा? काहे, काहे नाहीं होई सकत करिया? अब होइगा करिया तो का करी? हमका साफ साफ ही बतावा दीदी, तू नौकरिया पे रखबू अपने घरा कि ना रखबू? कि जाई हम केहू और खिया नौकरी हेरी? अरे बहिनी, जब हम तुमका पैसा दिया थई, तो तुमका कवन जरूरी बा काम करे के हमरे घरे? अच्छा, तू ई सोचत हुअबू कि 15 लाख हम तुहे दे दियब, तो हम मांगे लागब तुसे पैसा बा। ए बहिनी, हमरे बहुत पैसा देहे है भगवान, तू 15 लाख लइके जा, अपने घर के गरीबी दूर करा। हम कहिया पूरी जिंदगी बीत जाए तुसे पैसा न मांगब। देखा दीदी, अपने अमीरी का ज्यादा ढिंढोरा जिन पीटा हमरे आगे, जानी कि नाय? आ हमका नौकरिया पर रखे खोए रखा, आ नहीं साफ साफ बतावा। गजब ही है बहिनी, अब बड़ी बहिन होई के हम छोट बहिन का अपने घर के नौकरानी बनाई? अब हमसे ई ना होई पाए बहिनी, कैसे हम तुमका नौकर बनाई अपने घर के? देखा दीदी, हमका बहुत ज्यादा सहानुभूति जिन देखावा, जानू। हमें नौकरी के जरूरत बा, तो कामे पर रखे खुद हमें रख लिया अपने घरे, वही में हमार खुशी बा। लेकिन बहिनी। लेकिन फकिन कुछ नाहीं दीदी, तू हमका अपने घर के नौकरानी बनाई लिया बस। अच्छा तो ठीक बा बहिनी, जब नाहीं मानती हऊ तब बिहान से आयु, आयु हमरे घरे करियो काम। बिहान से काहे, आजइ से हम चलब यही लागे से। अच्छा फिर ठीक बा बहिनी, चला यही लागे चला। चला बहिनी, हमार मनसा पूरी होई गई। अबहीं के जाए के हमरे दिल में तसल्ली मिली। बस बहिनी, अब तो नौकरिया लगवाए लिहन अपने बहिनिया खिया। अब जैसे जैसे ये करती रहिन वैसे वैसे हमहू करब और जल्दिया इनसे ज्यादा अमीर बनब। हाँ। का बताई बहिनी, एतना समझाएन, एतना समझाएन अपने बहिनिया का, एकरे समझाइन में ना आवत बा। का जानी का एकरे दिमाग में चलत बा। हमार दीदी रहती रही, तब अकेले रहती रही। हम तो नींद भर के लड़िका लेहे है अपने गोदी में, यही लड़िका लेहे लेहे सारी टहल करबे। हाँ, तौने भगवान हमरे ऊपर ज्यादा जल्दी प्रसन्न हुए, ज्यादा जल्दी हम अपने दीदी से ज्यादा अमीर बनी। हाँ। मतलब भर का अमीर तो रहबे केहन बहिनी, लेकिन अपने बहिनिया के अमीरी देख के हमरे बहुत छटपटी परी बा। अब जल्दी हम अपने बहिनिया से ज्यादा अमीर होइ जाबे। अरे होई जब जहिया अमीर बहिनिया का भाव नहीं दियबे। हाँ? अरे बहिनी, भगवान इनका सोना चांदी एतना का दे दिहिन, मार एकदम घमंडे में चूर हैं। एतना बड़ा घर बनवाए लिहिन, एतनी गाड़ी खरीद लिहिन, एतनी फैक्ट्री लगवाए लिहिन। अरे बहिनी, इनका भाव ही ना मिलत बाय। जौने दिन हम इनसे ज्यादा अमीर हुअब ना, वही दिन हमार भाव देखिहैं। भाव नहीं दियबै हो, भाव नहीं दियबै हो, भाव नहीं दियबै। अरे होई जब जहिया अमीर, बहिनिया का भाव नहीं दियबै। कोहो मालकिन, ई बतावा, जब तोहरे ऊपर मुसीबत परी रही, तो तू अपने बहिन के नौकरी करे गई रही, और वही चीज के बदला लिए के मारा तू अपने बहिन का नौकरी पर रख लिहू, अपने घर का नौकरानी बनाई लिहू उनका। ई हमका बिल्कुल अच्छा ना लागत बा मालकिन, कि तोहार सग बहिन होई के हमरे घरे में नौकरी करत हईन, झाड़ू पोछा करती हईन, खाना बनावती हईन। अरे, अगर उनके ऊपर कौनो दुख संकट हुए, कौनो मुसीबत हुए, पैसा कौड़ी की जरूरत हुए, तो पैसा कौड़ी देके उनका मदद कई दिया। ई कहवा कि तू उनका नौकरानी बनाई लिहू? अरे कल्लू बप्पा, तू जनते नाय, हमार बहिनिया बहुत लालची बा। का ओकरे रुपया पैसा कमी बा कि ओकरे ऊपर कौनो दुख संकट परा बा? कुछ नाय बा, कौनो दिक्कत ही नाय ना ओकरे घरे। अच्छा, तो बिना कौनो मुसीबत के में तोहरे घर आके नौकरिया करत हईन, झाड़ू पोछा लगावत हईन? जनते नाय कल्लू बप्पा, जवन अपने सब अमीर होई गएन, वही के मारा उ नौकरिया करे आए बा। सोचत बाटे कि जैसे हमार दीदी गरीब रहिन, हमरे घर आवत रहिन काम करे, और फिर गई, भगवान उनके मदद किहिन तो वो अमीर होइ गई, वैसे सोचत बा कि हमहू गरीब बन के आई नौकरी करी, ओकरे बाद भगवान हमरा मदद करे, हमहू दीदी से अपने ज्यादा अमीर होइ जाई। सही कहत हउ मलकिन। हाँ, तब का, सही कहत हई। जानत हया, कौनो चीज की कमी थोड़ा बाटे। इतनी बड़ी बड़ी फैक्ट्री चलती बाटे, इनके आदमी इतना बढ़िया बिजनेस करत है, इतना बढ़िया दुइ तीन तल्ला मकान बना बाटे, नौकर चाकर इनके घर में है, कौनो चीज की कमी बाटे? ये खाली लालच बस आए हैं हमरे खिया नौकरी करे। हम मिनहाव किहन कि बहिनी तहिका पैसा कौड़ी जरूरत हुए, 10 लाख 15 लाख हम तहिका दइ दियत हई, लइके जा तै आपन जवन काम करे के हुए कर, लेकिन हमरे घरे नौकरी ना कर, हम दूसर मनई रख लेब नौकरी पे। लेकिन जब कहा मानी हुए, कहत बा हमका अपने घरे नौकरी पे रखा और हमें कौनो मदद ना चाही। तो का करी, हम कहन ठीक बा, जब तुहे इहे करे के बा तो करा। जनती नाव मलकिन, कुछ मनई ऐसन होत है कि उनका थोड़ो मिल जाए तो वे वही में खुश होइ जात है, और कुछ मनई ऐसन रहत है कि उनका जितना मिली जाए उतना जान लिया कम बा, जितना भगवान दे दियत है ना उतने उनके असंतुष्टि रहत है। सही कहत हा जी। जानत है, जवन अपने सब से ज्यादा अमीर होइ गएन, वही से ओकरे जलन होइ गए बा। सोचत बा कि अपने सबसे ज्यादा अमीर होइ जाए उ। चला ठीक बा मलकिन, जैसे उनका दिमाग काम करे वैसे उनका करे दिया, बाकी तू कौनो चीज में गलत व्यवहार ना करी उनके साथ। नाही, नाही जी, आखिर हुए तो हमार सगे बहिनिये, उहो छोट, हमार छोट बहिन हुए तो ओकरे साथे हम गलत व्यवहार करबे? भले हमार बहिनी हमरे साथ गलत व्यवहार करे बा, लेकिन अपने बहिनिया खान हम नाय है, हम अपने बहिनिया साथे गलत व्यवहार ना करब जी। अच्छा ठीक बा मलकिन, हम जात हई ऑफिस, अब अपन देखियो घर दुआर। हाँ, हाँ, ठीक बा जीजा। का बताई बहिनी, भगवान हमका दर्शन दे दीन, हम तो भगवान के दर्शन में खुश होइ गए रहन, लेकिन दर्शन के साथे साथे भगवान हमका धनव दे दीन, तो अमीर होइ गएन। हमका बहिनी भगवान धन ना देहे होते, खाली दर्शनवे दे दे होते, तब हम खुश रहिते। काहे से बहिनी, आज के घोर कलयुग में केहू के नसीब में बा कि साक्षात भगवान दर्शन दे दिए? अरे, भगवान अपन दर्शन दे के हमका खुदे अनमोल हीरा दे दे हैं, हमका अब कौनो चीज की जरूरत ही नाहीं रही। लेकिन बहिनी, भगवान की कृपा से आज हमरे घरे इतनी संपन्नता बाटे कि पूरे गांव भर के मनइन का हम अपने भरोसे जियाए सकी थी। बहिनी, भगवान का दर्शन हमें होइगा, हमका और कुछ नाहीं चाही। मुझे मिल गया, हो मुझे मिल गया मन का मीत, ये दुनिया क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने। हो मेरी लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने। मुझे मिल गया मन का मीत, ये दुनिया क्या जाने। दीदी, ए दीदी। हाँ बहिनी, का बा? हे दीदी, कुल काम कई दिहन, अब जात हई हम घरे। अच्छा ठीक बा बहिनी, जाती हई तो जा, बाकी अगर कुछ चाहत हुए तो बतावा, दे दी खाए पिए वाला सामान। वैसे तो हमरे घरे खुदे कुल भरक जरा बाटे खाए पिए वाला, का हम इनसे मांगब खाए वाला? लेकिन अब्बे जाबे शंकर जी के मंदिरिया में, तो वहाँ तो चाहबे करी कुछ लेके जाए का, काहे से अपने बहिनिया का हम सारा सारा आलू भरदा दिहे रहन, वही देख के तो भगवान परकट भवा रहे। सरा के अलुइया के भरदवा तो हमहू के लेके जाए परे, तब भगवान खुश होइहैं। यही के मारा अपने दीदी ताईं कल ही हम ब्रेड पकौड़ा बनाए रहन, अब अलुइया वही मा से बचाए के धरे है थोरी के। का कही दीदी, कल यहाँ जवन तोहरी ताईं ब्रेड पकौड़ा बनाए रहन, वही मा के अलुइया थोरी बची रही, वही भरदा मींजे रहन, वही भरदवा हमार खाए के मना कहत रहा बहुत जोर, वही दे देती। अरे भगतू बहिनी, गजब ही हयू। कल यहाँ तू हमरी ताईं ब्रेड पकौड़ा बनाए रहू सवेरवे, अब आज 2 दिन होई गवा, उ तो सरी गवा हुए। तुहे चोखवई खाए के बा, भरदवई खाए के बा, तो तुम्हारे घरे आलू बा, टमाटर बा, बैगन बाटे, सेमी बाटे, जाए के बढ़िया भरदा चोखा बनाई लिया कुकर में धई के फट दे, लइके जा खा। अब सरहवा भरदवा तू का करे लइके जवइया हो, बीमार हुए ताईं? नाही दीदी, हमरे पास इतना टेम ही नाही ना, हम ताजा ना बनाउब, उहई दे दिया दीदी, हम धोए हुए खाई लिया भाई। आही रे मोरी मैया, गजब ही हयू बहिनी, कल यहाँ सबेरवा के बनावा उबाली आलू रही ही, ओका मींज मांज के धरे होबू और बजकई लाग होए, कैसे बका तू खाबू? अच्छा सुन बहिनी, तुअर नाय मन कहत बा बनावे का, तो तै बैठ यही सोफा पर, आ हम जात हई झटपट अब्बे कुकर में आलू धई दिया, बैगन धई दिया, एक सीटी में बे उबली जाए। आ बढ़िया लहसुन, मिर्चा, धनिया और प्याजी का बढ़िया फोरन डाल के मस्त चोखा बने तहका दिया, लई जाए खाए पेट भर के। हे देखा दीदी, भगवान तुहे धन दौलत दे दी, रुपया पैसा दे दी, तो ज्यादा घमंड जिन करा, जानी कि नाय? हमका उहे सरहवे चोखवा दे दी, हम उहे लेके जाब, जानी? आए हैं बड़ी चोखा बनाए के हमका खवावे। हाँ? रह दे, हमरे ताईं तू ताजा चोखा बनाए ताईं। उहे जौन धरा बाटे, उहे दिए खोए दे दिए, नाहीं हम जाई। आहा, अजिया बहिनी, अरे परे ना करा, उहे धरा बाटे वही किचनवा मा, जाके लाके दे दिया हमका, जानियो, हम जाई। अच्छा ठीक बा बहिनी, जब तक नाहीं मानत है, उहे लइके जवैया है, त ले आवत है, लइके जा। जा भगवान, ई का होई गबा हमरे बहिनिया का? दुइ दिन का बना उबाली आलू बहिनी, वकै चोखा खइहैं, बीमार पड़ जइहैं यही गर्मी मा। देखत है बहिनी, हमार बड़की बहिनिया केतनी परसंतापिन बा। अरे बहुत जलनखोरी बाटे। सोचत बा, अब्बे सरहा का चोखवा दई दिया बा, त ई लइके जाए अब्बे मंदिरे मा, त भगवान यहू का अमीर कई देइहैं। यही मारा बहिनी दियत ही नाई ना जानी। हाँ ना लिया बहिनी, जब तू नाई मानत यहाँ, त लिया लई जा। आहा, मिल गए अमीर हुए वाली जड़ी बूटी। ए बहिनी, एक दाईं हमरो कहवा मान लिया, का करे ई सरा का चोखवा खाए के बीमार होवइया हयू? तुमका और जब कुछ चाही त हम पैसा दे दिया थई, नाई और सर सामान लइके जा, अपने घर बने खाई लिहू, चोखा बाटी नाई और जौन खाए के मन कहे। नाई, नाई दीदी, हमका और कुछ नाई चाही, हमें इहे दिया, हम इहे खाबे। त ठीक बा बहिनी, लिया। अच्छा ठीक बा दीदी, जात हई हम, बिहान 9 बजे आउब ड्यूटी पे। जा। आज के बाद खुदे हम इनसे ज्यादा अमीर होइ जाब, त ड्यूटी ना फ्यूटी आउब। हाँ, नहीं तो। अब तो सरहा का चोखवा पाइन गए हई, लाई चलत हई भगवान के मंदिरे मा। अब्बे भगवान हमरे ऊपर प्रसन्न होइ जाए, हमहू अमीर होइ जाबे, तब इनके दुआरे हम झाँका ही ना आउब। कैसे बहिन, कैसे फहिन, चिन्हबे ना करब। हे भगवान, काव चलत बा हमरे बहिनिया के दिमकवा मा, हमरे त कुछ समझे में ना आवत बा। गजब ई काव करे सरहा का भर दवा लाई जाए के। चला बहिनी, बस थोड़े दूर मंदिर बचा बाटे, बस मंदिर में पहुँचइन वाली हई। अब जल्दी है हमार प्रार्थना सुने वाले हैं भगवान, अब जल्दी है हम अपने दीदी से अमीर बने वाली हई। आहा, इहे मंदिर हुए, यही मंदिर में हमार दीदी आई रही सरहवा भरदा लइके। हाँ, अब हमहू पहुँच गएन वही स्थान पर। अब जैसे जैसे हमार दीदी करे रही, वैसे वैसे हमहू करबै। अब आज हम अपने दीदी से ज्यादा अमीर बन के देखाउब। हाँ, उनका घमंड हम तूरब। कैसे वह हमसे ज्यादा अमीर भई, बतावा भला। हमरे इतना घमंड रहा अपनी अमीरी के, लेकिन ये हमसे ज्यादा अमीर होई के हमार घमंड तूर दिहिन। अब हम उनसे ज्यादा अमीर होई के उनका घमंड तूरब। हे भोलेनाथ बाबा, हे महादेव बाबा, हमार मदद करा। हम बहुत गरीब हई बाबा, हमरे घर मा खाए के ताई अन्न नाई ना, हमार आदमी बीमार बाटे, हमरे लड़का के पढ़ाई लिखाई नाई होई पावत ब्या। हम बहुत दुखी हई बाबा, बहुत परेशान हई भोले बाबा। प्रकट हुआ भोलेनाथ, प्रकट हुआ, हमार मदद करा भोले बाबा। मूर्ख महिला, इसको तो ये भी नहीं पता है कि मैं अंतर्यामी हूँ, मुझे कण कण की खबर है, तो इसके बारे में क्या मैं नहीं जानता? हे भोले बाबा, प्रकट हुआ भोले बाबा, दर्शन दिया, दर्शन दिया भोले बाबा। हम बहुत दुखी हई भोले बाबा, बहुत गरीब हई। हमरे घरे एक्को मुट्ठी अन्न नाई ना भोले बाबा कि हम अपने लड़िकन का बनाई के खवाई दी। हमार मनसेधू बीमार होई गवा, दवाई करावे ताई पैसा नाई ना। हम बहुत मुसीबत में हई भोले बाबा, हमार मदद करा, दर्शन दिया भोले बाबा। अरे मूर्ख औरत, तेरे पास इतना धन होते हुए भी तू बहाना बना कर आई है कि मैं बहुत गरीब हूँ, मेरे पास धन नहीं है। क्या जैसे तू बोल रही है कि मेरे घर में खाने के लिए एक मुट्ठी अन्न नहीं है, तो आज से तेरे घर में एक मुट्ठी अन्न नहीं बचेगा। तेरा पति स्वस्थ है, भला चंगा है, अच्छे से काम धंधा कर रहा है, फिर भी तू झूठ बोल रही है कि मेरा पति बीमार है। तो जा, जो तू बोल रही है वही हो जाए। अमीर होते हुए तू गरीब बनकर आई है अपनी बहन को नीचा दिखाने के लिए, तो तू जा, तू सचमुच गरीब हो जा। तथास्तु। अरे भोलेनाथ बाबा, ई काव कहि दिया? हम और अमीर हुए के वरदान मांगत रहन, तो तू हमका और गरीब हुए के वरदान दे दिहा। जो लालच करता है और लालच में आकर दूसरों की बराबरी करता है, उसका यही हश्र होता है। जाओ, अब तुम वैसे ही रहोगी जैसा तुम बनी हो। अरे मालिक, ई का होई गवा? आपन पाँच तल्ला मकानवा के जगह ई झुग्गी झोपड़ी कहाँ से आई गए? तोहरी जाति नानी, तोहरी जाति, सब कुछ रहते हुए भी गई रहू अमीर बने। अब जवन कुछ रहा उहउ चला गा। अब चला भीख मांगा, अब करा घरे घरे काम। तोहरे लालच के चक्कर मा हमारी इतने दिन के मेहनत सब पानी में चली गए, हमार सारा कारोबार खतम होइगा, हमार घर द्वार सब खतम होइगा, हम रोड पे आइ गए, भिखारी होइ गए, भिखारी। ई सब तोहरी जाति भवा, तोहरी जाति नानी, तोहरे अंदर इतना लालच समाई गा रहा कि मारी एकदम हमका बर्बाद कइ दिही। अरे चमेली के बप्पा, हम नाहीं जानत रहेन कि भगवान रिसियाई जइहैं और वरदान दिए के बदले हमका सराप दइ देइहैं। हम तो सोचन जैसे जैसे हम अपने दीदी सथवा करे रहन, हमार दीदी अमीर होई गई, वैसे हमहू अमीर होई जाबे, वैसे वैसे कहि के। हम का जानी भगवान हमार कुल छुआई लइहैं, हमका गरीब बनाई देइहैं। नाही, का भगवान सब देखत ना आया है? मन से कुछ बाकी बाटे? मैं तो खुदे देखत है केकरे का बा, केकरे का नाहीं ना। जब तू झूठ बोल के गए रहो भगवान से अपन गरीबी देखावे, तब भले अब कइ दिन भगवान गरीब। अब चला, सबके घरे झाड़ू पोछा करा, भीख मांगा, अब पता चले नानी। देखी हो भैया बहिनी दीदी लोग, ज्यादा लालच करे के कौन परिणाम हुआ था? हाँ, इहे परिणाम हुआ था। यही मारे जवन कुछ हुए, जवन कुछ अपनी मेहनत से मिले, वही में संतोष करे के चाही। दूसरे के देख के ज्यादा उड़े के नाहीं चाही। हाँ, भैया बहिनी दीदी लोग, ई रहा कहानी के अंतिम भाग। आप सबका कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावत जाया। और हाँ, जाते जाते अंजू कार्टून कॉमेडी चैनलवा का सब्सक्राइब जरूर कर लिया जाया। तो चलते भैया बहिनी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार, धमाकेदार, चटाकेदार कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब